का भा? अरे यार, हम लोग तो मिल जाए यार नंबरवा। एक काम न करा यार। का? तोहार पड़ोसी है, तू ही दे दे। और देता हूँ। अरे यार, दीन तो यार, 100 रुपया बहुत होत है यार। कम बा। ए माई! अरे माई न दादा, वहाँ हमार धुलाई होइ ये कहत है तो। अच्छा, तू नंबर लाई देबे? हाँ। 100 रुपया और दे बस। हाँ, दे। आहा, जान ले, लड़की के बात नाहीं, हम पैसा नाहीं खर्च कर। ले, पकड़ा। हाँ, ले। एमन ना, उनके मोबाइल नंबर, आधार card number, pan card number, YouTube channel, Instagram ID, Facebook ID, Twitter ID, और का बात है ना, वो स्नैपचैट आईडी, सब कुछ। तब जब ले रहे नंबर, तो काहे के देहे ना? काहे दी? फ्री में ऐसे थोड़ी दे देबे। सत्यम, ए सत्यम। का बा? अरे यार भाई, तो हियाँ बताओ। का बा? यार भैया, छाल उठवा देते, चलते छाई यही। हम जात रहे गेहूं काटे यार। अरे यार, अबहीं कौन गेहूं काटत है? वो हमार पाक गा है कि। पाक गा? यार, एकदम रवाई गया है। हाँ, हाँ, एकदम रवाई गया है। 20 मिनट लागे, चलते उठवा देते बस। छान उठवावे के है? हाँ। अरे यार, वहीं न जाए पाऊँ। अरे यार, चला यार, एकदम जरूरी समस्या है तो लगा। कितना जरूरी है? छनिया उठवावे खातिर। छान का करबे उठवाए की? अरे बड़ेरी पर रखा गया ना। बड़ेरी पर रख के का करबे? छाहर होए। छाहर होए, कई का करबे? अरे यार भैया, रहा जाए यार हमा। ओमे रह के का करबे? अरे यार, रोटी बनाओ जाए, चूल्हा, आग, सब हम पूरी व्यवस्था रहे। व्यवस्था के का करबे? अरे यार, हम एक ठी खटियो रहे, व्यवस्था रहे, खाए पी के सोवा जाए। सो के का करबे? यार, नींद खत्म कीन जाए। नींद खत्म के का करबे हम का? भिनसारे उठा जाए। उठ के का करबे? फिर कारबार कीन जाए। कारबार के का करबे फिर? अरे यार, हम कहा थे, जौन बतिया कहा थे, सब पलटत चला जाता है तू। काहे ना पलटी? काहे ना पलटी? हाँ। छनिया उठावे चलबे कि ना तू? छनिया काहे उठावे चली? अरे यार, मोरी माई, लड़ाई दे भी हम आपन मुड़वे हम। तो एसी ले मार लेना। मतलब भाई, तो का छान छान के उठवावे तो हमका गाना ना दिखाओ दा तू। काहे ना दिखाई? चलबे कि ना? ना चलब। ना चलबे? हाँ। अरे यार, पूरी जिंदगी तोहार छान उठवाए, हर काम करवाए, मतलब हमार छान उठवावे चलबे तू? ना जाब। कहे ना जाबे? हमका औरो काम बा, समझे कि नाहीं? तोहार काम बहुत हो गया, हमार काम कुछ ना बा। अरे तो यार, और क्यों घेर ले? और के, ये बताओ, चलबे कि ना तू अब? फालतू ना है, समझे कि नाहीं? तोका जबरदस्ती ले चलब। ऐसे कैसे ले चलो जबरदस्ती, हाँ? चलता कि ना है तू? अरे हे, हे, काका, रुका। का भाई, अब तू का करे, इनसे भिड़ गया काका से? भिड़े का यार, इनका छान बोला दे, उठा के हमका दुनिया की कहानी पंचर सुनावता है कहीं। अरे काका, जानते हैं, जब दिमाग कम आए तो का करे, एकरे मुँह लगबे करत है। केकरे दिमाग कम आए? आए? अरे यार, हमरे दिमाग कम आए। काहे में दिमाग कम आए तोहरे? अरे यार, का बताई, अब हमारा खत्म हो गया दिमाग बा। काहे बिना? आए? काहे में खत्म हो गया? तोहरे वजह से भाई। हमारे वजह से कैसे? ए भाई, तू शांत रह, काका से बतला लेते, बता देते। काहे में बता देबे अंकल? का बताई, हम नहा के आए, नहाए जात रहे, चला कभी नहाए तब है। तोहरे यार झउआ में ऐसा फंस गए, अबे तक गाँव के मनई पूरा इकट्ठा करे होई हम। काहे में गाँव में नहीं इकट्ठा करबे? अरे छनिया उठवावे खाती है। छनिया का करबे उठवाए के? अरे शांत रहो रे। काहे शांत रहे? बोले ना, नहीं चुप मारबे करब। काहे में मारबे? काते काका? हाँ। बोला लावा यार, दूसरे गाँव में मनई जो नाटे उठा ले, एकरे मुँह लाग, हाथ मुँह फालतू में। आदत सब पता है तोके, तबो एक है। ये ऐसा मनई निकला, एक पौलिया से लेके मुड़वा तक देखे के पता है आज हमका। काहे देखा था? अरे, कटबैठिया जौन करे है 20 घंटा से, अबे तक तो हमरे घरे पहुंच गया होता तू। का कर तोरे घरे जाई हम? ए भैया, तू काम करा काका, हम चलते उठवा दे, इसी नहाऊ बाप तो। चलो यार, तू का कर, तू का कर उठावे जाता? अरे यार, आप छान ना उठवावे आ रहे नहीं। आप छान कहाँ उठवावे आ रहे नहीं? अरे यार, आ ना रहन, बतावत आ तू। अरे यार, जौन पछरवा भैया छनिया छवाए रहे तो है। हम कह रहे यार छावा। अरे यार, का ना कह रहे, हम तो कह रहे काका के लगे कह रहे हैं, तोरे बहुत सहूर है। चला ठीक है। ठीक है, अच्छा ये बताओ, तो खूंटा गाड़े के लिए आए? अबे ना, जैसे गाड़े जात रहे, फाट पर बोलाए लेना, अल्लाह लागिन। हाँ, हम फाट पर इनका रोक दिन गाड़े खाती है। अरे यार, काका शांत रह। बस ये बकैती करा तू, तोका काम धंधा ना है ना कि चार पैसा कमाई। हम कहते 10 मिनट लागत छनिया छावे में, 1 घंटा हमका कबरपन करवाओ ताई ठाई। ज्यादा ना बोला, पैसा कमाए का करब हम? अच्छा, ये तू ही बतावा। पैसा कमाए बड़वार आदमी बन जाबे, चार मनई तोहरे लगे अइहें, ऐशो आराम के जिंदगी जीबे। चार मनई मरे के बादो आवत है। अरे भाई, तोहका समझाऊ, जान ला, कुकुर के पूंछ सीधा करब बराबर है। ओकर पूँछ काहे सीधा करबे? सीधा करे क्या? तार टेढ़ भा, सीधा करा। हाँ, तो जा पहले खूँटा गाड़, भैंस घाम में बान्ही है, ला सरिया में बाँध दे। दिमाग खराब करत रहते। काका चल, हम पाछा नहीं उठवा दी। रहिया में पगला झखरे लागत है। लवा जी। अरे यार, हे भैया, हे। का बा? चलो चलते छान उठवा देते भाई। भाई, हम छान उठवावे ना जाब, जाती लड़की देखे, कपड़ा उपड़ा पहनी तो वो देखात नाहीं ना। कहो ऐसे करबे? का करी यार काका, दे दे सफेद बुशर्ट पहनी, खराब ना हुई जे एकदम। अरे यार भैया, दूसर बुशर्ट दे देब हम आपन, हुआँ चल के उठवा दे भाई। का बुशर्ट हमरे होइए? हो कि ना हो, उ कुर्ता है, कुर्ता दे देबे। यार काका भाई, और सब देख लेना, हम ना जा पाउब। मतलब तू ना जा पाउबे, तोहरे का, मतलब तोहरे सब काम में हम आई जाइत है, ना जानी कै दाएँ गाड़ी छान उठवावे। हाँ, तो ऐसे उल्टा सीधा समय पे यार के जाए, बतावा तू। का भा, हम घर से लौट के आवत ही, आया काहे ना है? हम तो उठउबो न करबे। पहले बताओ तू कहाँ से आई गया फिर? तोरे घर से लौट के आवत ही। हमरे घर से आवत हा? हाँ। अरे घर से अबे हमहू आवत ही घूम टहर के, हाँ, देखा इनके लगे आई। तो चलत ना छनिया उठवा इनका। लड़की देखे जाती यार, देखत तो बुशर्ट पहनी, नया नया कपड़ा। लड़की देखे का करे जाता है? का करे देखे जाओगे? शादी करब और का है? शादी के का करबे? हनीमून मनाबो और का करब? हनीमून मनाए के का करबे फिर? अब दिमाग जिन खराब करे, यहाँ निकल ले तू। कहाँ निकल ली? तू आपन काम करा यार, फालतू हमरे मुँहे जिन लागा। हम इनका कौनो ओसनो गंधात रहते, काहे तोरे मुँहे लागब? कौनो न कौनो जतन लिया चला जाए, पगलान फिर आई जवाब। काहे ना आई? का करे दिखाने तो हियाँ? बोलाए रहे आज उन। अरे तो घर बोला रहे, हियाँ नहीं बोला रहे हम। का? हाँ? एक जुगाड़ है हमरे पास, ता छान उठ गई। एक जुआ? एक जुगाड़ है। अच्छा, जुगाड़। बताई? हाँ। एक ही माचिस ले, छनिया फूंक दे, गोहार लगाई दे, आग लाग है, आग लाग है, ढेर आदमी है, ये छनिया उठवाए ले है। अरे यार भैया, आधा तिहत बर जे का उठइहे कोरई। अच्छा, हाँ, और कौनो दूसर होय फूंक दे ना, पुराना फूंक के नया उठवाए ले। अच्छा, हाँ, एक ठे पुराना है, मुला पिछवारे बाऊ। हाँ, तो वह फूंक दे ना। जाई छुआ दी। नहीं तो आज हम छुआ के आवत ही। अरे नहीं। का भा? अरे तू रहा दे छुआ, छोटका में छुआ दे, बड़का में तू। बता, बता। एक काम करा। हाँ? रहा दे, हम जाते ही दूर जेसीबी बोलवा के उठवा ले भाई। हाँ, तो उसी जा। सब हाथ जोड़त ही। तोरे सब कामे, घरे दुआरे सब छोड़ देती, कान पकड़ लेती दुइनो। अरे ना है यार काका, आया यार के। काहे का? काम पड़े तो उबे ना। ना आओ बाबू। जा फिर हमहू जाते अपने घरे जा। चलो ठीक है, जा। हमहू चल लड़की देखे। तू जावे तो हमार सरियो उसट होइए भाई, हुआँ जाबे जिन करत में। अब ना तो हम लिए जाबे करब। का भा हो? अरे हट बे यार। ए, का भा? अरे यार भैया सत्यम यार, कहाँ यार हेमू जाता है यार? जहाँ तक कबो जाए के न मन कहत हुए। यार ऐसा कौन जगह है यार? खेते में काम करे। ओ यार, हमरे मन के बात पकड़ लिया तू तो यार। जा फिर। का है मुन लखत है? कुछ ना यार, असल में ना वही रुपवा के नंबर चाहता। अच्छा, वो मेला फिल्म वाली? अरे नहीं यार, वो तोहरे बगलिया वाली। हम बताऊ देब। काहे के बता देबा यार, तब तोसी हम बता दें तो बता देबे। और का? असल में कहे रही, लेकिन घर में घुसर गया, निकलती ना आया। अरे जा यार, हमार काम हो। बोला दी, ए! अरे यार, चुप रहा यार, आवाज ना। का भा? अरे रुक बा यार। नंबर मांग ए! चुप, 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 चुप। पहले मुँह में का भर ले, बोले ना। हट बो। का भा? अरे यार, हम लोग तो मिल जा यार नंबर, एक काम ना करा यार। का? तोहार पड़ोसी है, तू ही दे दे। और दे तो। अरे यार, दीन तो यार, 100 रुपया बहुत होत है यार। कम बा। ए माई! अरे माई न दादा, वहाँ हमार धुलाई होइ ये कहत है तो, अच्छा तू नंबर ला देबे। हाँ। 100 रुपया और दे बस। हाँ, दे। आहा, जान ले लड़की के बात नहीं, हम पैसा नहीं खर्च कर। ले पकड़ा। ले। एमन ना उनके मोबाइल नंबर, आधार card number, pan card number, YouTube channel, Instagram ID, Facebook ID, Twitter ID, और का बात है ना, वो स्नैपचैट आईडी, सब कुछ। तब जब ले रहे नंबर, तो काहे के देहे ना? काहे दी? फ्री में ऐसे थोड़ी दे देबे। अब पैसा दिन तो तुरंत दे दे यार। और का देब तो ये आजकल घूस ज्यादा चलता है। घूस ज्यादा चलता है? हाँ भैया, घूस ज्यादा। पर्ची ढेर बना के लिए रही थी। अब जैसे देखा, कुछ जने 200 दे देन, कुछ जने 500 दे देन, और जैसे अब तू 200 दे ना, हम इस तरह का होगा थी ना, अबे ताईं 8-10 जने दे चुका ही और तू शायद ना 11वाँ नंबर के। ए भैया, हमार पैसा वापस करा यार, हमका नहीं बात करे के। ना भैया, वो जमा होगी खाता में। अरे यार, हम कहते ही का करबे करा भाई, 12वाँ, 11वाँ नंबर पर। नहीं, अब ओकर ले जा, फिर ऐश करा, जाते और कुछ। ओ जी, लड़की निकल गई।